तोका दे देत पिसाए बिना ना, बोरियो सहित ना आवत। पहले तो इतने बमकत का बाद गेहूं पिसावे जाती, हम सोवे ना जाती उनके लगा। काहे तू आया है तू? ए भौजी, सोवे के नाम ले रहे यार भाई। जैसे साल में शादी ब्याह होए, होई गवा, आए, अबे आज तक चीज पू नहीं करत गया तीनों जने, वैसे सब दिन गुजारिश करत जाए घरे में। अरे। और लड़ाई झगड़ा ना होक चाही। अरे, सब दिन ऐसे कहे चले बाबू? का भोकरिया के का होए? अरे, तो वैसे कहे चलत रहे, का हम सब बुढ़ाबे नहीं करब का? बुढ़ाई मतलब ना बतावत ही हम। हाँ। मान ले अब इनके बियाह ना भा है। अच्छा। ऐसे मिल बटुर के रहबे तीनों जने, मतलब हमरे राह सलाह से चलबे, तिहुक शादी बियाह कराए दीन जे। तब ठीक है, त कराए दे। हम सोचे हमरे मेहरा लगे न रही हैं। मारब एक कंटा बही, ससुर नाती। तू इनका तो तीनों जने साथे रहे, तब का हुआ हमेशा साथे रहिए? कहा के मतलब साथे रहे के मतलब बा, राह सलाह इकट्ठा रहे का बेटवा? हाँ। राह सलाह इकट्ठा रहे, घरे में झगड़ा लड़ाई ना होए, और वैसे बहुत ज्यादा हमारा भरोसा जिन करे। निपुरे वाला है। ससुर नाती हम निपुरे वाला ही। मतलब हम तोका समझाई ना तीनों जने का। कहो बाबू। हाँ। हमका सब एक राय सलाह देता, झगड़ा लड़ाई जिन करे, हमेशा एक में रहे। हाँ। और जौन तू भाई करे अलग रहे, अलग बनवाइन हो। अरे यार, ससुर नाती पुराने जमाना के बात उठावत क्या तू भाई? अरे रहा दे बाबू, बैठा चुपचाप तू। हाँ, अपने दाएं भड़कत हैं। अपन हाँ, तो जितना कहा उतना करा। तो फिर ई फैसला इहाँ तक पहुँचा है कि हमार बियाह कब होए फिर? अरे बेटवा, शांत रहा, 2-4 महीना में सदिया करवा देते ही तो आए हम। इन भौजी के जौन बहनिया है, उनसे कह ली हम ना होए। आए रतिया रतिया बतलात रहता दपक के, तब ना पेटवा भरत है। करे? करे बतलात हन का? रजाई के अंदर बतलात। ई बात हमका काहे ना बताए थे? अरे हमका दोनों जो झगड़ा करबत हमका अच्छा ना लागत है। इनका बाबू समझाए नहीं, मार के हम गिराए दी। अब का दुल्हन? भौजी हो। यह चीज तोका तोरे अंदर ले रहा चाहिए ना, का करे उगिल दो तू? ए काहे मेरे बहनी कहे नहीं? भौजी हो। हाँ। ये नहो बतिया थे। का? अरे तुम्हारा सढ़ुआइन ही बतलाब न का? तब जाने? सढ़ुआइन से ना। तो? बगलिए वाले गौना में एक ही यहाँ फंसाए हैं। का होई बात सही है? फंसाए ना, दिमाग जिन खराब करे, एक दिन वही लिया चला गए, वो टीका लगवाओ तो वह कहा था, हाँ। अच्छा काम करे। हम काहे तो टीका लगवा गए नहीं। बाबू, यह झगड़ा लगवा हमरा दुनिया बीचे में, अब सुन ले। हमका लागत है, कहबे झगड़ा लड़ाई होए के ना चाही। हमका ऐसा लागत है, भैंसी के आगे बीन बजावे, भैंस खड़ी पगुराए। हम जो समझावत है, कौनो बात। हाँ, तो चलो, खूंटा में बान्ही होती तो का ना, भैंसी है तो। अरे, कहावत क्या कहत ही? जितने समझावत ही बेटवा, सबको शांत रहा, मिल बटुर के रहा, शादी ब्याह तोहरो हो जाए, सब हो जाए। अब बाबू, एक चीज और। का हो? अब जहाँ चार बर्तन है, वो खट खुट तो होबे करे ना। अरे, ओका तो हमहू जानती है, इकट्ठा ले जाबे, देखे उठा के रखबे बर्तन खट से होए। बाबूजी, एका जान ले पछताबू तू, उनका बिगड़त नहीं है। अरे, सही काम करे हैं। ठीक है। का सही करे हम? आए, टीका तो लगवाओ गए हैं बाबू। अरे, देखा, घर बिगड़ ना सको उनका। आए, अच्छा काम करे हैं, किधर बिगड़ी? तू ससुर नाती भोगबो करबे, कबो बता देता ही। बाबू, तू जवान ई लड़कियां देखा, हमार कतो नहीं जात ना। तू जवान रहे तो अपने भौजी के ना लिए जात रहा होबे का तो। तो का सारी मन का था, कुर्सी उठा के बाहर मारियो भाई। ओसी भौजी फिर न जाइए तोरे। तू चुप रहा। हे बाबू, माँ बात सुन ला तू। का सुनी तोहार बतावा? ए, हम बस खिड़की खोल के बोलावत रहे। सुन ले बाबू, एक खिड़की बोला तो इनका दिमाग खराब है, इनका हम मारा बहुत सही जी बताइ देत ही। बताओ, एक खिड़की बोलाई है, हम खाली दरवाजा खोल बोला सकत रहे। अरे सारे, तै का बोलत हा? का बोलत है? खिड़की का बोला? खिड़की खोल के बोला, तू डायरेक्ट गाड़ी दरवाजा खोल के बोला भाई। अरे खिड़की का बोलावत रहे? ना बाबू, हम कुछ ना करे, ए बाबू, सही में। अरे ई सही कहत क्या है? तोहार कसम बाबू। तो हमार सही कहत क्या है? तोहार कसम बाबू। पतो हमार गलत कहत क्या है? बाबू, हम सही से कुछ ना बोला वाला ना रहे। अरे झूठ जिन बोला तू। लागत आई घर चल ना पाए। घर ना चले बाबू, आदमी के चले के पड़त। आदमी के चले के पड़े? अब गाय घर चल के जाए का तो? अरे चला। अरे तो हम कहते खिड़की बोला के, बोलाओ धन खोल के, तो उनका बिगड़ा ना पाया है। हम ना जानत रहे। हमरे सामने का भी ना कहा था तू। हम ना जानत रहे ना। अरे जा ठीक है, जौन मन कर वो कर जा, दू परानी। तोरो दिमाग ना है। हे, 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 यहाँ आवा। का बा? कहाँ जाता? पिछवारे चला। पिछवारे का करे जाई? कोनो काम है? चला। रुका। का बतावा? अच्छा, ये बतावा। हाँ। केका घर तू टीका लगवावा है? बताए तो हुआ। अरे हुआ बताया है ना। सुनबो पहले, भाईकरा कहाँ फरीदाबाद ना, तो कह रहे मेरे बोला टीको लगवाया हुआ। हमका काहे ना बताया है? कौनो जरूरी है सब बात बताई तोहका? अच्छा, हमका ना बतउबा ना। मारू जिन, बताइ देते, नहीं तो गोहार लगाइ देब गाँव, हमका मारत ही है। लगाओ गोहार, चला तू। अब आए फोन लगाइ देब बूढ़ा के लगे, हम बताइ देते ही। लगावा फोन तू आज। हाँ, तू मारबू हमका? हाँ। हट जा, कहत ही। चलिए बताओ, गाँव केउ ना मारे, तू ही नहीं आया है। काहे तू गए पहिले नंबर बता। आज बाद ना जाब। हाँ, ना जाए, अबकी सुने ना तो ये हथवा तोड़ देब हम। ताकत तो हइये, हम जानत ही। इतना मोट होइ गया, पहिले एका देखा। अरे तुहूँ कम करा आपन शरीर, टिकिए चाउमीन खाए खाए। कहाँ तू भागा यार, आज घरे आइ गया ना, तोका बिना हाथे गोड़े कर दिया। भैया। का भैया? हमरे भैया आए रहन का तोरे हियाँ? रमेश? हाँ यार, और क्या है? हाँ, आए तो रहन। तो यार बताओ कहाँ बाटेन यार, बहुत जरूरी है, भौजी हेरत रही। हाँ, दरअसल मनई हमरे मेहरारू पूछत रहन, तो हम कहे छत प बाटेन तो गा हम। छत प गा हैं? हाँ। कहो तो अपने मेहरारू ध्यान ना देते का? हाँ, तो का दिक्कत है यार? अरे हमार भैया बहुत बेकार हैं। अरे बेकार नहीं, सब आज तोहरे लिए बेकार हुइहैं यार। तो रुका, बतावत ही देख के। भौजी केथे बरे बोलाए हमका? भैया, ई बिना बोलाए, गहुआ भर देते, ले जा माई पिसा लावा। ठीक है। ओहो, रुका तो बताई तोका। भौजी, हुआ देखा। सही कहत ह देवर। आ, चला तो। देख ले भौजी, देख ले। हाँ, आया भरावे हियाँ। इस तरह वो अपनो हियाँ कबो भराया पूछा गेहुआ? अरे कुछ ना भराया, का करता हियाँ हो? अरे बोला रे भौजी, ये कहत है ना कि मतलब गेहूं पिसावे जाए ना। ओहो, अब पूछा पहले, कबो तू भेजा गा, हाँ? तब तो हमका भेजे थे। जब हम कहत रहे जा गेहूं पिसाए ले, तब काहे के इनका भेजे, हाँ? अरे घर में जब छुटवार भाई आते नहीं चला जात का भा? ये कहाँ आया? बतावत है गेहूं पिसावे को बार बार पूछत रहा। काहे का आया तू हियाँ? आई ले। अरे। काहे यौ ब्याम कहत ही? कबो अपन ये करत है? शांत रहते यार, 2 मिनट हमहू बतलाए लेते यार। बोला। हाँ, तो रमेश भाई, वाह। हाँ। तो हाँ, मेहररुआ ऐसे रहत है यार, सूट सलवार में। हमारे वाली के तो यार कहीं सूट सलवार पहन ले तो पहनबे ही ना करत। अरे साड़ी पहने के कही थी यार, पहनबे ना करती, मारे लागत ही हमारे इनके। देख लिया, मेहर गुलामा होई गए, जितना नीक रहन पहले। देखत तो वहाँ पहन के टहरत यहाँ गाँव में, कौनो शर्म लिहाज। पहले एका बताओ, काहे तू आए, चला घरे। आज तोहर में बहुत अच्छा मालिश करम। अबे घर आ जाइए, कचरा हो एक बात बताए, हमार गोड़ हाथ ना पिराता है। का कहे? हमार गोड़ हाथ ना पिराता, जोन मालिश अरे करबू। आज से पिराए लागे तो है। हम कहते माँ गहुआ ले जाबे पिसवा बिना कि ना भैया? ए, केहू तू हुकुम दे वाली इनका है? हम कहा दे तू बोले ना तो कह ना कह पिसावे जाए के, मगर एक दाँव सुने नहीं। अरे एक दाँव ना सुने, दूसरकी बार बोलावे के रहन है। कहो तू चला आया हमरे छत पे, जौन आ गेहूं भर के लाई जाए भी ना। जब करबे न त का हुआ, मैं बोलावे कर। सबसे ज्यादा पिचाली यही है बाटा, एक धक लतिया देना सही हो जाए। हे कावा। अरे पिचाली खुदा। ए, चुप रह तू। हे भौजी, काहे तू कहत ये पिचाली है? वैसे ही आग लगावे बिना पहुंच गए, मने हारे गारे एक दूसरे के काम आवत है। तो तोहरा आदमी ना आया है? ए, हाँ, देखा, ए, हमर आदमी है, ओदमो जिन कहू बता। तो आप बड़कऊ है, पहले बात ठीक ठाक से कह के बोलू। ना काहे का बोलावत है इनका? बतावा भैया। अरे देवर है ना, इतना काम कह दइए, को छोट के ना होई जाइए। कहते गेहूं पिसावा जात है। अरे तू चुप रह यार। हम कहत ही, भौजी, तू हमका ना बोला सकत, हम गेहूं न पिसा ले। तो कल दे दे पिसाए बिना ना, बोरियो सहित ना आवत। पहले तो इतना बमकत का बाद गेहूं पिसावे जाती, हम सोवे ना जाती उनके लगा। काहे तू आया है तू? ए भौजी, सोवे के नाम ले रहे यार भैया, वैसे बात बतावत ही। भले मारे यार, बात बतावत ही वैसे। बात बतावत है, निकला हियां से, तुरंत निकला, तू निकला, निकला। हम का करें? दुबराइन जाता हम। दिमाग खराब कई के रख दे यार। हम पिसा लावत ही। चला जाना था भाई ना। हम कुछ ना करे। तू जा, हम भाई लग जा पिसा ले, समझा कि नहीं? तो आज सब जने के चाल चलन खराब ही है। ये का बटोर के बाहर के भर ले, हाँ? अरे, अब भाई, आए बैठे जगह दे, पहुड़े खेले लागत आदमी। हम तो सोचे हाथ बटवा ले, छोड़ के जात यहाँ।